खनवा जल्दी जल्दी बनावा मोटका, तोहरी खान हमका यहीं बैठे के नाई ना, ड्यूटी जाए के बा। चूल्हा बारे तब तक बनाई कि पहिले बनाई दी खानवा? मने बुढ़ाई गई तू, अबहीं तोहरे चूल्हा बारे के सहूर नाई ना। अब्बे ज्यादा करबा ना तो हम खानवा ही ना बनाउब। हाँ, कह दिया था। कहे जाके सिलेंडर भराए लावा, त नाई गए सिलेंडर भरावे। हम ना बनाउब चूल्हा फूल्हा खाना, हाँ। ना लकड़ी ना कंडी, ये खर पतवार बार के खाना बने। का करी मोटका, कहूँ से गएन हेर हार के उहौ ले आयन, बनाई खाई लिया ना, फिर वैसे झुराबू दिन भाई। का भवा, गए त रहू सिलेंडर धई के मोड़े पे लइके, भराई लिहू? कहत रही हम भराए के लइके तब्बे लौटब। हाँ, लइके त गए रहन है, जब दहिजरा पूता भरबई नाई किहिन त का करी? अब हमका का कहत इहा भराई लावा? अरे तू मर्दी मर्दा हुआ, 1500 रुपया ले जाके दे दिया, भर दिए। अच्छा, 200-300 रुपया दिन भर में कमाई थी, तो का जानी कहाँ से तुहें 1500 का सिलेंडर भराई दी। आज कुछ न कुछ तोहरे घटाई रहत है, कहूँ चाय पत्ती ना आए ना, कहूँ चीनी ना आए ना। दिन भर तुहें चाहिए चाही, संझा चाय, दोपहरे चाय, सबेरे चाय। मने हमहिन पी थी चाय और केउ पीबे ना करता। हाँ, तो जब जवन कमाए के लायक कुल यही घरहिन के खर्चा खतम होइ जात है, तो कहाँ हमरे लगे पैसा जुहाए 1500 हम कैसे लेके अउबे? ना लावे के बा तो दुनिया भर के बहाना ना मारा, कह दिया था, हाँ। का बहाना मारत है मोटका? मान लिया हम 1500 जुहाइन ली, तब तो गैसिया ना मिलत ब्या, 1500 देहे के बाद आओ। तो इनका एक ठो ना मिलत ब्या, बाकी सबके घरे गैसिया आई गए हुए। अब ज्यादा दिमाग ना लगावा मोटका, चुपाई मार के चूल्हा बारा, खाना बनावा, खावे हम जाई। देहिन हमार जरत ब्या और कुछ ना है। चली अब खरपतवार बार के खाना बनाई। देखा था इन गैसी के केतनी प्रॉब्लम चलती बाटे। अब जेकरे घरे कभो चूल्हा नाई बरत रहा, वहू घरे चूल्हा बरे लाग। आ ये मोटका कहती है, हम चूल्हा पे खानवा ही ना बनाउब। कहाँ प्रॉब्लम चलती बा? कहाँ प्रॉब्लम चलती बा? बड़ी प्रॉब्लम वाला है। देखा था अगली बगली सबके घरे सिलेंडर आइगा। अब मिला था लाख सिलेंडर आवा। राम धे कहत है बहिनी, सिलेंडर की ताई एतना हाहाकार मचाए हैं मनइवा, एतना हाहाकार मचाए दे हैं कि का बताई। मनइवा ऐसा हौ फौड़ाए दे हैं बहिनी कि अब सिलेंडर मिलबे न करे, सिलेंडर खतम होइ गवा। यह जान लिया बहिनी, तिनची भी अगर कहूँ अफवाह फैल जात है, त जैसे संक्रामक बीमारियां बढ़ जात है बहिनी, पूरे देशवा में होइ जात है, वैसे अफवाह फैल जात है। यैसे बहिनी, एक अफवाह है और फैली रही एक दाएं। का जानी के बहिनी अफवाह फैलाए दिहिस कि नून खतम होइ गवा, अब नूनवै न मिले, दुनिया में नूनवै नाई रहि गवा बा। अरे बहिनी, वही समय पर सब खरीदारी छोड़ के बहिनी, सब मनई नूनवै खरीदे लाग रहे। इहे जान लिया बहिनी, किराना के दुकानी पे एकदम खचाखच भीड़, आ सब वह नून खरीदे, सब वह नून खरीदे। केतना जने बहिनी दू दू चार चार बोरा नून खरीद खरीद धइले है रहिन, कहिन कि कौनो और चीज के कमी रहे, मान लिया चली जाए, लेकिन नूनवा न रहे त ना चले। तो क्या हो, देखा बहिनी, कुछ नाई भवा, टाली का टाली लदी लदी नून आवत बाय। अब बतावा बहिनी, पूरे विश्व में केतना समुद्र बा, चारी वारी से जान लिया बहिनी समुद्र बाटे, बीचे में अपने सब हई। आ समुद्र के पानी एतना खारा हुआ त बहिनी, उहे पनिया बटुअर बटुअर नूनवा बनत है। तब बतावा बहिनी, जब समुद्र पूरा भरा बा, त नून कैसे चुकी जाए? लेकिन बहिनी, केहू से मनई तिनची सुनी काव लिए, एकदम गौवा गोहारी होई जात है। मार एकदम एतना अफरा तफरी मची रही बहिनी, जेका देखा उ नूने खरीदत रहा। वैसे बहिनी गैसिया के ताई महामारी फैली बा, जेका देखा उहे सिलेंडर लइके दौड़ा जात बा। अब यह भसड़ाई देबू मोटकऊ कि खानवा बनौबू? का खाना बनाई अम्मा, चूल्हवै नाई बरत बाय। यही के मारे तू से कहत रहन मोटकऊ भैंसी ना बेचा, भैंसी हुअत त ऊपरी सुपरी पाथे रहतिउ, थोर बहुत लकड़ी फकड़ी लेहे होतू जंगले से, त होई ना जाते ईंधन। अरे अम्मा, का करी, हमार मतिया मारी गई रही, हमें कौन पता रही कि गैसिया के ताई एतना महामारी फैल जाए। अब चूल्हा उल्हा खाना ना बनावे के मन कहत अम्मा, ऊपरी सुपरी ना पाथे के मन कहत। एक बार भैंसिया बेच दिहन है, हम का जानी कि बीच में अकाल परी जाए, सिलेंडर वही ना मिले। तो देखा तो है मोटका, सब चीजें तो खौखिरिया मची बाटे। मने ऊपरी सुपरी पाथे रहतू तो तुहिन का ना भाले रहत है। इतना महंग गैस बा, 1500 रुपया एक गैसी के। कहाँ पउबू इतना पैसा कि गैस भरउबू तब खाना बनउबू? तो अम्मा जब एक लगहिन मनइवा लूट मचाए दे हैं, तब महंगाए ना गैस सिलेंडरवा। का जानी के दहिजरा पूत हौ फौड़ाए दिस कि सिलेंडर अब ना मिले। सुनते भर में मनई सब टेंशन में आई गवा है, सब इहे सोचत बा कि फुरे न सिलेंडरवा मिले। यही के चलते एक एक मनई एक एक दिन में पाँच पाँच सिलेंडर ले ले जात है भरावे। बताओ बहिनी, जब एक एक मनई पाँच पाँच छह छह सिलेंडर लेके जाए, तब भीड़ ही ना हुए, तब महंगाई ना सिलेंडरवा। हम तो देखत है बहिनी, सब तो भराए भराए लेके आवत है सिलेंडर, खाली हमरे घर के मनई सिलेंडर ना मिलत बाय। कह दे माई खाना बनावे और देश के भाषण न दिए बैठ के, हमें देर हुआ दिव्या काम में जाए के। चूल्हवा बारतू काहे नाई मोटका, बनौतू काहे नाई खनवा जल्दी? का बारी बूढ़ा, का बारी? इहे खरा पतवरवा बार के चूल्हा बराई, खाना बनाई? देखा, ललकी के सिलेंडर खतम भा रहा, उहो सिलेंडर मंगवाइ लिहिस। दखिनाही के हमरी जौन खतम भा रहा, उहो मंगवाइ लिहिस। चटकिलियो मंगवाइ लिहिस। हमरे घरे खाली सिलेंडर नाई पावत है। पता कइ लिया मोटका, सबके घरे चूल्हा बरत बा, केउ सिलेंडर फलेंडर नाई पाए बा। तोहरे कहे हम मान ली? हम खुदे देखत हई सबके घरे सिलेंडर आवत बा। सिलेंडर ना फिलेंडर आवत बा मोटका, केउ घरे सिलेंडर नाई ना, सब चूल्हा बनावत बा, चाहे जैसे पता कइ लिया। अच्छा हे बहिनी, लावा फोन करी दखिनाही के लगा, देखी उहो चूल्हा बनावत बिया। अब बहिनी, जब सिलेंडर मिलता ही नाई ना, तब कि जानो ना चूल्हा बनावत ही हुए। लावा बहिनी, पहिले जब तक फोन कइके सब क्लियर ना कइ लिया, सबसे पूछ ना लिया बहिनी, तब लग हमरा संतोष बाय नाई। ए भैया, यही कहूँ देख आलू आलू होए दे दे, हम सब्जिया काट दी, वही छीमी उमी धरी हुए ला निकवाली दी। नहीं मोटकी देखा कब खाना बने के दिया था। हेलो, हाँ दखिनहा बहिनी, गोड़ धरी हो बड़की जिज्जी। बनी रहा बहिनी, जिया नीके रहा, दूधव नहा पूतव फला। कहा बड़की जिज्जी, आज कैसे यही दुनिया याद कइ लिहिउ बड़े सबेरे न? अरे का करी दखिनहा बहिनी, मोहाई गई रहन, वही मारे फोन केहे हई। अरे बड़की जिज्जी, एतना मोहात ही हमका, भगवान करे ऐसे जेठान सबका मिले। अच्छा दखिनहा बहिनी, खाना वाना बनाई लिहिउ? हाँ जिज्जी, खाना वाना तो बनाई लिहन कब्बे ना। बनाई लिहिउ? अरे बहिनी, कब बनाई लिहिउ खाना वाना तू बड़े से जल्दी? का करी जिज्जी, भिनौखा हमरे लड़कन का स्कूल रहत है, पेपर चलत बा, और हमरे कलुआ के बापो भिनौखा जात है ड्यूटी, तो सबेरे ही हम उठ के रोज बनौबे करी थी। अच्छा ई बतावा दखिनहा बहिनी, चूल्हा बनाई हू खनवा कि गैसी पे? त जिज्जी, जब हमरे गैसी बा त काहे चूल्हा पे खाना बनाउब? हम तो गैसिए बनाएन है जिज्जी। अही रे मोरी मैया, वाह देखा दखिनाही गैसी बनावत बिया। ये सब जने कहत है कि सबके घरे चूल्हा बरत बा। को दखिनहा बहिनी, तू तो कहत रही हमरे सिलेंडरवा ही खतम होई गवा बा, ओमा गैसिए। कैसे तू फिर गैसिया पाई गयो? अरे बड़की जिज्जी, हमरे दुई सिलेंडर बा, एक ठो खतम भा रहा, एक ठो भरा के धरे रहन कहीं न लुकवाई के, तब अब इमरजेंसी मुँहे चलावत हई। जा दखिनहा भतार काटा, सिलेंडर भर के धरे रही तब ना हमका दीस कि दे दिए। बतावा बहिनी, दखिनाही सिलेंडर पे खाना बनावत बे गैस पे, और हम चूल्हा पे खाना बनाई। चलत हई बहिनी, चमेलिया के माई के लगे फोन लगाउब। चमेलिया के माई तो पक्का चूल्हा पे खाना बनावत हुए, काहे से ओकर बहुत बड़ा परिवार बाटे, इतना इतना मनई खाना बनावे में बहुत गैस लाग जाते हुए, तो ओकरे खिया तो पक्का चूल्हे बरत हुए। दखिनाही तो धोखा दे दीस, लेकिन देखी ललकी तो जरूरे चूल्हा पे खाना बनावती हुए। हेलो, हाँ चमेलिया के माई। हाँ बड़की जिज्जी, गोड़ लागी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा, दूधव नहा पूतव फला। भगवान तोहार जोड़ा बनाए रहे। का बात बा बड़की जिज्जी, सबेरे सबेरे बड़ा आशीर्वाद दियती हयू। अरे बहिनी, हम कहन कि आज मंगलवार हुए, बजरंग बली जी के दिन हुए, ला आज सबेरे सबेरे फोन करके आशीर्वाद दे दी ललकी का। तब तो जिज्जी आज हमें आशीर्वाद मिला बा, आज हमार पूरा दिन अच्छा जाए। आ काहे न अच्छा जाए बहिनी, बजरंग बली के कृपा से सब कुछ अच्छा होए तोहरे जीवन में आज। अच्छा हे बड़की जिज्जी, कुल छोड़ा, पॉइंट पे आवा। कौनो बात बा का? केथू ताई इतना सबेरे फोनवा लगाई जिज्जी? कहत हई चमेली के माई, खाना वाना बनाई ले है कि नाय अबहीं? खाना? अरे जिज्जी, हमरे सरसों कटत बाटे, हमरे भिनौखा खाना वाना बनी गवा। अच्छा, हे बहिनी, चूल्हा बनाई हू ना? अब भागतू जिज्जी, का करे चूल्हा बनाउब? चूल्हा बनाई त इतना जल्दी हुआ था? हमें सबका सरसों काटे जाए के रहा, झटपट बनावे के रहा, गैसी बनाई लिहन जिज्जी। मने हो देखा बहिनी, एनहन गैस भराए भराए लुकवाए लुकवाए धरे रहिन। अब वरउता पे निकार निकार मजा मारत यहाँ, आ हम तो बैलरी के बैलरीन रह गयन। बतावा बहिनी, दुई चार सिलेंडर हमहू भरा के दइले होइत, तो आज दिन हमें कामे ना आवत। लेकिन बहिनी, हमरे घर के मनई जरे लायक हैं, इनके सबके पैसा ही ना जुहात। बतावा बहिनी, कहत हैं सबके घरे चूल्हा पे खाना बनत बा, सब तो बनावत बा चूल्हा पे खाना। आ ललकी फोन कइके पूछेन, उहउ कहत बे हम गैसी बनायन, दखिनाही से पूछेन, उहउ कहत बे गैसी बनायन। लेकिन हे बहिनी, चटकिलिया तो पक्का चूल्हा पे बनावती होए खाना। का बताई बहिनी, सोचत हई कि हमरिन खान और एक आध दुई मनई मिल जातिन, तब हमरो खाना बनावे मन लागत। ये सब बहिनी हमका नीक नाय लागत बा तीन चौ कि सब कैसे खाना बनावे और हम चूल्हा पे खाना बनाई। लावा चटकिलिया के लगे फोन करी, पूछी कि चूल्हा बनावत बिया खानवा कि सिलेंडर पे। हमका पक्का विश्वास बा बहिनी कि चटकीलिया चूल्हा पे खाना बनावत हुए। काहे से बहिनी, चटकीलिया बा बड़ी कंजूस, 1500 थोड़ा फूके। ओकर मनसेधू भले सऊदिया कमात बा बहिनी, लेकिन पैसा बटोरे में बहुत तेज बिया। एक पैसा खर्चा नाय करे चाहत बहिनी। लावा हम पूछी चटकीलिया कि जान चूल्हा पे खाना बनाए हुए। हेलो, हाँ चटकीला बहिनी। हाँ जिज्जी प्रणाम। खुश रहा चटकीला बहिनी, जिया नीके रहा, भगवान तुहें बनाए रहे, तोहार जोड़ी अमर रहे। अरे बड़की जिज्जी, सबेरे सबेरे बहुत भारी आशीर्वाद दइ दिहु। का बात बा जिज्जी, आज कुछ करे वरे के नाई ना का तुहें? सबेरे ही फोन लगाई दिहु कि कौनो जरूरी काम बा? अरे चटकीला बहिनी, कौनो बहुत जरूरी काम त नाई ना, लेकिन कुछ पुछैया रहन। अच्छा, त का पुछैया रहे जिज्जी, फिर पूछा। कहो चटकीला बहिनी, ई कहत हई कि आज खानवा चूल्हा बनाई हू कि सिलेंडर पे? चुप रहा तू बड़की जिज्जी, चूल्हा फूल्हा का आदत छूट गया बा, कहिया से चूल्हा फूल्हा पे हम नाय बनाए पाइत खाना, हम तो सिलेंडर पे बनाएन है जिज्जी। वाह देखा बहिनी, चटकीलियो गैस पे खाना बनावती बा। बतावा बहिनी, का सबले बेकार हमहिन हई, हम चूल्हा पे खाना बनाई? जब से घरे घरे गैसी के प्रचार होई गवा, तब से माटी वाला चूल्हा बेकार होई गवा, बेकार होई गवा, हो बेकार होई गवा, हो बेकार होई गवा। तब से माटी वाला चूल्हा बेकार होई गवा। घरे घरे सिलेंडर पे बनै लाग खाना, घरे घरे सिलेंडर पे बनै लाग खाना। देखा बदली गवा केतना जमाना, देखा बदली गवा केतना जमाना। अरे सिलेंडर कम होते मनई परेशान होई गवा, जब से माटी वाला चूल्हा बेकार होई गवा। सिलेंडर कम होते मनई परेशान होई गवा, जब से माटी वाला चूल्हा बेकार होई गवा। बतावा बहिनी, जब केहू चूल्हा पे खाना नाय बनावत बा, त हम काहे चूल्हा पे खाना बनाई? हमहू ना बनाउब। हाँ, हे झिनकू बप्पा, सुनत हा हो? मने इतनी देर से नौटंकी फाने है मटका, अबहीं कुछ सुने के बाकी बा? हम कहत हई हम चूल्हा पे खाना ना बनाउब। का कही मोटका, चूल्हा पे खाना ना बनउबू? काहे ना बनउबू? हम ना बनाउब। हमार जेतना टोला पड़ोसी हैं, सब गैस पे खाना बनावती हैं, त हम का करे चूल्हा पे खाना बनाई? अच्छा, ई बात बा। मने तोहरे घरे खाए के ना रहे, त तोहर टोला पड़ोसी तुहे लाए के दई जइहैं? का तोहरे हाथे गोड़े मेहंदी लाग गए बा, तू ना कमाबा का? का करे टोला पड़ोसी दिए ले अइहैं? कहत हई मोटका, बहुत लेट होत बा, अब खनवा बनाई दिया, हम खाए वाए जाई कामे पे, ना फिर रुपया दिया तोहका खूब नीक के। सहेलिन से पूछ पूछ ये काम करिहैं, चाहे सब जनी चूल्हा बनाए हुए, अब आगी लगाई दिहन कि हम गैसे बनावत हई। अच्छा, मने तोहरे विश्वास नाई ना कि हम गैसे खाना बनाए हैं? का हम फोन करके बुलाई लिया थई, बुलाई लिया थई कुल का, यही अब दूध का दूध पानी पानी होई जाए। हाँ, अरे मटकाऊ, चूल्हवा बार के बनाई दिया तू सब्जी रोटी खाए के जात, का दुनिया भर का बवाल मचाए है यू? हे बूढ़ा, तू चुप रहियो, कह दिया थई। हाँ, टुपुर टुपुर झूठे बीच में बोला थी। इतनी मैनेज ना करब, अगर हम मैनेज कर लिहन बहिनी त सब दिन हमसे चूल्हा पे खाना बनवाइहैं। अब तो बहिनी गर्मी आवत बाटे, यही गर्मी में के बनाए चूल्हा फूल्हा पे खाना, देह बारी जाए। तोहरे ना विश्वास बा ना कि ललकी दखिनाही चटकिलिया गैस पे खाना बनाए हैं, त रुका, हम यही बलवाई लिया थई कुल का, अब कुल फाइनल हो जाए। देखा था रे माई, ई मटकी पगलाई गई बा एकदम से। पगलाई ना गई, हम अपने हक की ताई लड़त हई, समझे कि नहीं? रुका, हम बलाई ली। हेलो, हाँ जीजी, का बाय? दोबारा काहे फोन कइ दिहु? अरे हे दखिनहा बहिनी, वही चमेलिया के माई का आ चटकिलिया का बला के लइके आवा तो हमरे घरा तिनची। का भवा जीजी, बड़का उस पटकी पटका के है का? वही तो नाय भवा बा बहिनी, बाकी संभावना बाय। अरे जीजी, का बात करत हयू? हाँ बहिनी, लक्षण हमें देखात बाटे। तंची चली आवा तो बहुत जरूरी काम बाय। अच्छा ठीक बा जीजी, लड़ा वड़ा ना जीजी, आवत हई हमरे सब। कौनो बात हुए बैठ के सुलझाई लिया। अरे बहिनी, जब ये सुलझाइए तब ना, पहले तोहरे सब जनी आवत बताई का मैटर बाय। ठीक बा जीजी, तू फोन धरा, हम दन से पहुंचत हई सबका लइके की। हमरे जीजी के ताई तो हमार जान हाजिर बाटे। देखा केतना मोहाथिन हमार कुल पड़ोसिन हमका। आवत ही है सब जनी, आवत ही है, टेंशन न लिया। बड़की जिज्जी। अरे बहिनी, आई गई सब जनी। का भवा जिज्जी, इतना इमरजेंसी बलवाई लिहो? अच्छा ललका बहिनी, दखिनहा और चटकीला, तीनों जनी ई बतावा कि तोहरे सब जनी गैसी खाना बनाई हो कि नाय? हाँ जिज्जी, गैसी तो हम बनायन है, बहुत गैसी बनायन है जिज्जी। हमरे गैस सिलेंडर भराए उठा बा, हमरे कल्लू बप्पा कलिया लइके आए हैं 1500 मा। हमरा तो गैसिया भरवाई बा जीजी, हम गैसिया बनाई थी। वाह देखे, सुने, सुने कि नाहीं सुने? सब जनी गैसी खाना बनाई ही, चूल्हा उल्हा के बनाए नाहीं ना। अरे सबके पैसा बा मोटका, सब सिलेंडर भरवाए लिहिन, 1500 दे दे। हमरे उतना पैसा ही नाहीं ना कि हम 1500 दे के सिलेंडर भराई, तो कहाँ से भराई दी? चुपचाप जवन लाइके दे है वही बनावा, वही लकड़ी फकड़ी बार के। मने तू हमका इतनी गई गुजरी समझ ले है कि हम चूल्हा पे खाना बनाउब? हम ना बनाउब चूल्हा पे खाना, चाहे खाना बने या ना बने, चाहे कुल घरे खा या चाहे ना खा। देख ले माई, देख ले के मटकी के नाटक। इतना देर से चिरौरी करत है, खानवा बनाई दे, चूल्हा पे खानवा बनाई दे, लेकिन ये सुनत ही नाहीं ना। अब्बे हमार हाथ उठी जाए तो फिर तू हमका रोकिउ ना। हम काव कही भैया, हम तो खुदे इनका समझाए समझाए परेशान होइ जात है। आखिरी बार कहत है माई, कह दे समझ जाए, चूल्हा बार के खाना बनाई लिए, ना फिर हमार खपड़ी सनकतिन बा, जैसा समय देर होती बा कामे का। काहे ना मानी जा तू मटकऊ, बनाई लिया खानवा, कहियो पैसा वैसा जो है तो भराए दे गैसिया, तब वही लगे गैस वैस पे बनायु। अगर हम चूल्हा पे खाना बनावे लागब बूढ़ा, तब इनके पैसा न जुहाए, तब परकौआ पाई जइहैं, कहिहैं चूल्हा बनावत है, चूल्हा बनावे। ऐसे भले जब गैस आई जाए तब ही खाना बने। ये भगवान, यही ताई जीजी नाटक फाने हैं। अरे बनाई लिए, ना पैसा बात आओ। कहाँ पैसा बा मोटका? लावा धरे हो 1500, लावा दिया, दिया ले जाई भराई लाई सिलेंडर। हम कहाँ से पैसा दी? का हम हियाँ घर में बैठ के कमात हई? ना कमात यहाँ मोटका तो चुपचाप चूल्हा बारा खाना बनावा, दिमाग हमार खराब करा ना। ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब, चूल्हा पे खाना ना बनाउब। हाँ, अरे मोरी माई, लागत बा आज मटकी का बिया धना चकान बाय। आज अब पाई जइहैं नानी, त हम कुछ बोलब ना। हाँ, उधिरियानी है, आज ये प्रसाद खाए के रही है। हमका लागत बा, इनका लक्षण हमें देखात बा। का भुनुन भुनुन तू करत है बूढ़ा? अपने बेटवा के ना समझाए पाबू कि सिलेंडर भराए दिए। चली यही घर में चूल्हा बारी तब खाना बनाई। अरे न फकड़ी, उसियार लेके आए हैं। का जानी का उखाड़ फुखाड़ के। अरे त का करबू, जब ना व्यवस्था भय अबहीं त जवन बा वही में काम चलावा, सुखे दुखे पार करा, धीरे धीरे अपन लकड़ी कंडी व्यवस्था कइ लिहू। ना होए त चार पांच बकरी हइये हइन, वही मा से दुइ तीन ठो नघाई दियब, एक ठो पड़िया खरीद दियब, कुछ दिन के बाद अपन गोबर सोबर होए उपरी उपरी पाथ लिहू। देखत यहाँ मटका दुनियन खर्चा दबाए बा, अबहीं सरसों दबावे के बा, पीट तो पइहे ना मटका को पीट लिए, दुइ पैसा बची जाए। सरसों ना अब तहार लाही जाब हम पीटे हैं। तब मटका चुपचाप चूल्हा पे खाना बनावा, हमार मूड खराब जिन करा। सरसई के दवाई जुहाई कि गेहूं के दवाई जुहाई, यही उर्द बैठावे के बा, उर्द के बिया लावे के बा, भुट्टा बैठावे के बा, भुट्टा के बिया लावे के बा। तू तो खाली मुंह से कह दिया मटका, करेले के बिया लावा गाड़ दिया, भुट्टा ले आवा गाड़ दिया, उर्द ले आवा गाड़ दिया। पैसा ना लागत का कुल में? खेते के जोताई अलग से दिए के बा का? बिना जोताए हेंगा बोए उठे उर्दा उर्दा? हम ना जानी बिना जोताए बोआ, आ चाहे जोताए के बोआ। हाँ, ओका कुल हम का जानी? जब ना तुमसे कौनो चीज से मतलब बा मटका, तो जितना हम तुमसे कहत है उतना करा। अबहीं हमरे पैसा जुहाए ना, अबहीं हम सिलेंडर भराए पाउब ना। चुपाई मार के चूल्हा पे खाना बनावा और शांति से हमका जिए दिया। हम चूल्हा पे खाना ना बनाउब त ना बनाउब, एक दाई नाई कहा सौ दाई कही दी। लागत बा मटका बात तू पाई जाबू। हाँ आवा, आवा मारा आवा। वही तू लागिन है मटका लिया, तू लाइन लिया प्रसाद। अब हमार एकदम खोपड़ी सनक गई बा। अरे रहाई दिया भैया, जाई दिया, जा वहीं कहूँ होटले वोटले में खाई लिहा कुछ लइके। जब नाई बनावत बा त काव करबा? मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही भैया। हाथ कहत यह माई, हम लात उठाओ एकरे ऊपर लात, जब तक कि लात न खाए तबले ही माने ना मटकी। नहीं भैया, जिन मारा भैया, लाते वाते से ना मारा केहू का। जाए दिया, जब वो हिकनी हुए भैया, हिकनी। हमहू केतना कहत ही, लेकिन मनती नाई ना। तैं काहे परेशान होत है माई, तैं टेंशन ना ले, तैं चल चुपाई मार के बैठ और तमाशा देखो। इनका हिकनई छोड़ावे हमका खूब नीक के आवत है। काहे नाई मानी जाती हूँ? बार दिया चूल्हा, बनाई दिया सब्जी रोटी, का तू ना खाबू? उपासे रहबू? हाँ, हम उपासे रहब बूढ़ा, हम ना खाब, लेकिन हम चूल्हा पे खाना ना बनाउब। काहे का अपन दइहा तुरुआवे पुतारू भाई हायु, बनाई लिया दुलहिन। का थाई बूढ़ा टूढ़ा चली जायु, हमरे यहाँ देही में आग लगायु ना, बताई दिया थाई, हाँ। हम चूल्हा ना बारब त ना बारब। हट बगल हो माई त, बगल हो, बगल हो माई त, बताइए का भूत हम उतार दी आज। जा मोटका भले, भले काड़ी जा भले। ए नहीं तो। मारा, मारा, आवा मारा। चाहे मरबा आज, चाहे जवन करबा, हम चूल्हा बारी नाई सकित। लिया मोटका लिया, अब मजा आई। अरे मोरी माई, अरे बप्पा, अरे गोर लागो, अरे भगवती काटा मार डावत बा। जा बड़की जीजी झूठे मार खाती आए, बनाई लिहे होतिन चूल्हा वही पाए। आ बताई चमेलिया के माई, हम तो चूल्हा पे खाना बनायन है, लेकिन बड़की जीजी फोन में पूछिन तो हम झूठ बोल दिहन, हम कहन गैसी बनावत है। वाह देखा, हमरे लगा तो जीजी फोन किहे रही, हमहू चूल्हा पे खाना बनायन है, लेकिन जब फोनवा किहे रही जीजी तो हम बनौती रहन, लेकिन जीजी से कहन कि हम गैसी बनाए है, हमहू झूठ बोल दे रहन चटकीला जीजी। अब दसा देखा बहिनी, जीजी तो हमरे लगा फोनवा किहे रही, पूछी कि बहिनी चूल्हा पे खाना बनायू कि गैसिया पर? हम कहन जीजी गैसिया पर, जबकि हम चूल्हा बारे बैठी रहन। जीजी फोन किहे रही तो हथपैया रोटी बनावती रहन। हम कहन के आगी पे सिटक्का रोटी बनाए, हाली हाली मोट मोट पाथ के धई दी छुट्टी। बतावा बहिनी, झूठे बड़की जीजी के पिटवाए देहन अपने सब। अरे तो बड़की जीजी कमी नाय हई, बहुत सबके देखा दाखी कराथिन। आज पाई गई देखा दाखी का मजा। ले मोटका, लइ लिया तू प्रसाद, लइ लिया। बहुत दिमाग हमार खराब के हो सबेरे से, आज तू लइ लिया, आज बिना तोहार हम हड्डी पसली तूरे मानब ना। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, अरे बप्पा रे, अरे ललकी, ये दखिनाही, अरे बहिनी बचा लिया रे। बोल, चूल्हा पे खाना बनाबी कि ना बनाबी मटकी? बनाबी कि ना बनाबी? बताओ, कबूल दे यही लागे। नाय हम तहिका आज हम पीठ मजबूत कई दियब तुअर। ना बनाउब चूल्हा पे खाना, ना बनाउब। जब केहू ना बनावत, त हमहू ना बनाउब, हाँ। ना बनाबू मटका, ना बनाबू? लिया, और ले लिया। अरे बूढ़ा बचा लिया हो, खड़े खड़े तमाशा देखत हई। अरे दादा रे, अरे मोरी माई हो। अरे गोहार लागा बहिनी, बचा लिया हो केहू। अरे ललकी बचा ले, ये दखिनाही। अरे जिनको बापा जिन मारा, पिरात बाय, बरवा ना उखारा। आज मटका जबले तू कबूल ना देबू कि चूल्हा पे खाना बनाउब, तबले तुमका हम छोड़ब ना। ऐसे पीटब आज। अरे तो जब टोला पड़ोस में केहू ना चूल्हा बारत बा, तो हम काहे के चूल्हा बारी? हमहू ना बारब। सिलेंडर लावा तब खाना बने। अरे मोरी मैया, मारी जात हईन बड़की जीजी, हमरे तो हँसी लागत बा, राम दे चटकीला जीजी। भक्तू बहिनी गजब है। जीजी पीटी जाती हैं, चिल्लाती हैं बेचारा, तोरे हँसी लागत बा। तो काव करी, झूठे बड़की जीजी जिद फाने हईन। हे, जीजी मारी जात हईन, हमसे देखी नाय जात बा। चला बताए दिया जाए कि अपने सब चूल्हा पे खाना बनायन है। हाँ, दखिनाही सही कहत है, नाय तो मार मार के अब जीजी के मलीदा बनाई दइहैं बड़का। हमरे इतना पैसा नाय ना मटका कि हम सिलेंडर भराउब। चुप मार के चूल्हा पे खाना बनावे के बा कि ना बनावे के बा, हमका बताए दिया सोझे सोझे। मार के अब तुहे खदियार दिया, जाए अपने नैहरे वहीं रहियो। ना जाब नैहरे, का करे नैहरे चली जाई? यही कटिया में नैहरे जाई, गेहूं काटे, नैहरे फैहरे ना जाब। आ हम चूल्हा पे खाना ना बनाउब। हाँ। अरे जीजी, काहे तैहा खुनवावती हयू? बनाई लिया, चूल्हा पे खाना बनाई लिया। हमरे सब चूल्हा पे बनायन है। का कहू बहिनी, तोहरे सब जनी चूल्हा पे खाना बनाई हू? हाँ जीजी, हमरे सब जनी चूल्हा पे खाना बनायन। हमहू जीजी, हाँ, हमहू जीजी, हमहू चूल्हा पे बनायन है। जा ललका दखिनहा चटकिलियो भतार काटो, तोहरे तीनों जनी की जाति आज हम अपने आप के कुटुआए लिहन। पहिले न बताई दे होतू कि चूल्हा पे खाना बनाए है, तब तक हमहू न बनाई लेहे होइत। अरे तो जीजी, तुहे कवन जरूरी बा दूसरे के देखा दाखी करे का? जवन अपने रहे वका देखे चाही, कि वहाँ दूसरे के देखे चाही जीजी? नाही, तो ये मोटका दूसरे के देखा दाखी करथिन। कहत है बनउबू खनवा कि और दी थोर थार। अरे नाही झिनकू के बप्पा, अब ना मारा। चला थई बनाउब चूल्हा बार के खनवा। जा ललका दखिनहा चटकीला भतार काटो। तोहरे तीनों जनी के पड़ोसिन केहू के ना मिलाई। देख दी हऊ बहिनी,